प्रेमवा। हाँ। उठ चल, रेता चाले के है। चला आवत है अभी जाग। दिमाग खराब करे बाटे। ही होगी कि मैं यहाँ खेत गोड़ता हूँ, वो कहीं गोबर उठा रही हूँ। कहाँ गऊ? सुनाता है? का भा? का करता, उठन कि नाहीं अबे? अबे सोवत बाटेन, काहे का? ओ सोवइ करिहैं बस, और कौनो काम धाम नाहीं ना उनका। तनी लेटे होई यार, तो का बिगड़त बाटे इतना? जात ही रेता चाले, उठन बताए दू कि रेता चलावे के है। अच्छा। प्रेम, हे प्रेम। हाँ। उठ जा तो जीजा बिगड़ता बाटेन। तो चलते ना और चार बात हम सुनी था। का भा? और रेता चाले का बाटेन, बुलावत बाटेन। और जाए चला ला। ठीक है, जौन जात है, तू सबेरे सबेरे उठा दे तू अब। हाँ, सुबेर हइये बा, 8 बज के बाटे, इनका सुबेरे बाटे अबे। बस अबे 8 बजे तो हैं। नाही। घरे हम 11 बजे भी सोई थी, चलते सोवे में चला जाओ। जब कहा थे उठ, बिगड़वावे हमका। अरे जा तू, आई जो बरबरात गया सबेरे सबेरे। जा तो नहीं फेर देबे तो चार हाथ देंगे ना, सही हो जाबे। जो भी आ गया है, रेता चाली बस, और कौनो काम धाम नहीं है। हाँ, यहाँ एक जने पहुड़ा हैं। ले पनिया। का करी पनिया? पी ले और का करबे? वो उठन कि ना एक जने? उठाए तो मगर कहे अबे कुछ देरी और सोबे। दिमाग उनके खराब होइ गया है का? सोए दे तनिक, तो इन चाल ले, अब उठिए तो उनसे हम चला देब। चलाए बाटू, तू बताए बैठी बाटू। हियाँ बैठ के खाए ये बस, एको पैसा काम धाम नहीं है। अब का बताए, उठाए तो उठबे ना भैन। रुका, देखित कैसे ना उठतन। कुछ बोले भी नहीं, रिसिया के चला जाइए। चला जाइए, चला जाइए, हमका एक डर नाई परी है, तू आया बतावे। का कही हम, उठाए उठे ना, जा देखा। कैसे ना उठी हैं? कबे प्रेमवा, हे प्रेमवा। हाँ। उठ चल, रेता चाले के है। चला आवत है अभी जाग। दिमाग खराब करे बाटे। हैं? अरे। का भा जीजा, काहे खटिवा पलट देहा? पलट नहीं दीने भाई, तोरी डाउ भाग गोड़ पहुँचाए दे तोका तोरे हियाँ, बताए देता ही। का भा? अकेला हम चली रेता चाली, तू हियाँ पहुड़ के सोवा। अरे यार, तोहार काम तू करबे कि जौन आटे हम करब? हियाँ रहते ना तू। अरे, अबे एक हफ्ता आए भवा, तू चली तोहार काम करी। चाहे एक हफ्ता भवा, चाहे जौन, जाए के रेता चाला। अरे यार, चल ठीक है, जात ही। यहाँ सोवे आए बाटेन। काम में समाज जीव भी आ गया है। अपने घरे करी, यूं करी, काम में ताए तो हम घर छोड़ के आए हैं हियाँ। चलिए अब रेता चाली। पता ना कब छुट्टी मिले हमका। तब तो बहरे भाग गया, अब ना सब तरह आइत रहे फिर। अबे प्रेमवा। का बा? त दिन में काम है करबे है और कोनो काम, मतलब घूमे उमे में ना? अरे यार चुप रहा, जौन आटे जीजा हमरे क्या रेता चाले, रेता चाले क्या है हमका? रेता चाले क्या, का तोका दिहाड़ी देता है का? अरे दिहाड़ी ना देता तो काम ना करी। काम जिन कराओ, चली घूमे बाबूगंज। का करे? तोका आज स्टिंग पियाओ बढ़िया। ना है, तू रहा दे। चला, चला, पियाए देब, कहत है तो। ना है भाई, चला जा तो बिगड़िए हमरे जीजा हमका। कुछ नहीं बिगड़ी है। काहे लेबर एक काम आ, तू लेबर है, हाँ? ना है, लेबर ना है, अपने जीजा के सार है हम। तो सार है, इधर कहते चला घूमी जाए। ना है, हम घूमे न जाब। तोरे जीजा यार, तुम तो दिन भर काम करावत ही, अपने घूमत होइए कतौ। पता ना है, कोनो कोनो काम में करत होइए, घूमत ना होइए, हैं? कुछ ना करते, वही घर में सोवत होइए भाई। अरे चला, अबे तक वो नहीं रेता चालत रहन, देखत है इतना चाल ही डाए हैं। हाँ। हम तो जब देखे तुम जुटा रहत है। अरे यार, नाही, ओनहु करत हिन की। वो ना करते ना रहो, चली घूमिए। चल। हम ना जाबे यार, जा तू, हमका काम करे दे चुपचाप, नहीं हम अपने जीजा का मैं बुलाऊब ना तो बताए दे तो, हमका लिया जाता घुमावे। अपने बहल्ला हइये हैं, साथे हमहू बनवत हैं, एक से एक मिल जात हैं। जो भी है, यह है ना, तो करैला एक्कौ है एहमा, का बनउबे करिहैं अबहीं। सुना। का बा? प्रोमो बिगड़े है ना? हाँ, बिगड़ब ना तो का करब उनका? हरदम ओसे काम ना करावत रहा करा। अरे हाँ, काम ना करावत रही, एक हफ्ता आए होइ गया, बैठ के खात हैं। तो का बा, एक हफ्ता आए होइ गया, एक खाना खात बाटेन बैठ के। हाँ, जाए के नामो तो नाहीं लेत हैं। तो का चाहत बाटेन, चला जाए का? चला जइहें तो ठीक ही रहे, ना जइहें तबो ठीक रहे। ज्यादा बोला ना करा हमेशा ओका। तू ज्यादा तरफदारी ना करा, बताइ देत। तुम्हार भाई है उ। हाँ, तो हमहू केहू के भाई ही। हम तो तोरे बहिन के ना बिगड़ित। कैसे ना बिगड़तू, तू बताए बैठी है। का हो सूरज, तोहार सरवा रोवत रहन यार, काहे के? रोवत रहन? हाँ, ऐसे ऐसे हमका रो रो बतावत रहन, हमरे जीजा हमका बहुत काम करावत ही, मार डावत, हाँ, खाना ना देते हैं। इस तरह कहत रहने? और का, तब तो रोवत रहन यार। उनका दिमाग होइ गया है खराब। अरे थोड़े कमवा खटावा करा ना यार। कवन काम करत है ना यार, रात दो दिन बे सोवे आराम से, 1 घंटा काम कई देन, कौन उतरत कई देन, वो जगाए जुगाए। अरे तो तोरे दुल्हनी के भाई यार, तनिक कम खटावा करा, बेचारा सार है। अरे सार हन तो इतना हदिव न होए चाहिए, जिस तरह सोवत रात दिन निकल गया तो। लेकिन यार तोरे बारे में ऐसे कहत रहन कि हमसे दिन अब कमो करावत ही, खानो ना देते न यार। हाँ। अच्छे, रुका भाई, उनका हम बताई थे। एस जिन करा करा, तनी के सुधर गया तू। तू ज्यादा हियाँ आई के पिचाल ना करा। पिचाल ना करते, लेकिन सारा तनी को ध्यान दे, ठीक है ना? ना, का करब्या? बेइज्जती तो है, हम का करब? हाँ, तो बेइज्जती हो, हमार हो, तो का का करे क्या है यार? मेहरारू छोड़ ओड़ के चली जाए, तो का करब्या? रोबिया तू भी नहीं। मेहरारू चली जाए, चली जाए। दोबारा बियाहो ना हो तो है। अरे चला, 52 जनी आई हैं। अरे तो चल रही जीजा, हमरे खुश होइ गई, कहीं सरवा हमार काम तो करत है। कबे ए सारे नहीं के? हाँ जीजा, रेता चल रही, दिक्कत ना लेव कहें। दिक्कत के बात छोड़ा, काव कहत रहा कि जौन आटा हम तोहका काम कराई तोसी, तोहका खूब बिगड़ी थे, हाँ? ना है तो हम तो कुछ ना कहे, कुछ ना कही सब। दिमाग सही कइले हा, बता देता ही, बेइज्जती हमार करउबे ठीक ना होई। जब बतावत है हम कुछ ना करे, तब के बताई सो का, हमका बतावत बताई। बगैर तोहरे बताएन जौन आज कहत रहन हमसे। के कहत रहन है, बतउबे तो हमके कुछ कहबे ना भाई इस तरह। तो उसी का मतलब आज के कहत रहन है? अरे नहीं बतावे, जाए पूछे हम काहे झगड़ा लगवावत हाँ। झगड़ा नहीं, रहई का हियाँ तो ठीक से रहा, काम धाम करे के पड़े तबे रहई देब, ना जाए अपने घरे। अच्छा ही बताओ जीजा, का तो अपने आप से बना के ना कहा था, जोन एक हफ्ता से टिका ही, भगावे के तो ना सोचता है? बनाए नहीं है, बात सही कहत रहन जी, कहत रहन होई। अरे बतउबे तब के कहत रहन है, हम बहुत जानी। तो का यार, हम कहत है ऐसी का मतलब, उसी जाए झगड़ा करबे? झगड़ा न करब, जाए पूछब भैया, तोहका काहे दिक्कत होती है? वह लपेटुआ रहन है। लपेटुआ? हाँ। उ तो ऐसे हमका देख के जरत रहत है। अबहीं आ रहे हैं घूमे कहीं कहत रहे ना, हाँ। ना गए साथे ही बिना हमका लागत है जाए भरे उल्टा सीधा रुकत इनका देखी थी। अब की लागत आए कोइयो न फरे का, इतना महुआ गिरा रहा, लेकिन कोइयो नहीं देखात बाटे एको फरी। दीदी हो। हाँ। अपने छोड़िया के रोक ले, घूम घूम गाँव पिचाल करता है। काव करत रहे ने, काव कहे ने? कुछ ना, हमका कहेन घूमे का, हम घूमे उनके साथे ना गए तो हमरे जीजा से उल्टा सीधा लहवाए देन, हमरे जीजा हमका बिगड़े नहीं। कहाँ बाटे ना भाई? पता ना, ओका तू जाना का हम जानी। तो झगड़ा लगाओ अगर बताओ कहाँ बाटे नहीं है तो मैं उनका बिगड़बई। हाँ, आइए तो उनका जो ना समझाए दू जो ना, तो दोबारा इस काम ना करिए। ठीक है, घूम घूम ये पिचाल करिए गाँव भरे में, और का करिए? और का काम धंधा है ना, उनका कह दे कोनो काम करा करें। काम बाटे लेकिन करबे नाहीं करते, ये घूमत रहत हन बस। बिगड़ तू हइयो ना तू उनका। बिगड़े लेकिन तब नाहीं करते हैं काम, घूमे अब की का। आवे ना धज धज झाड़ू उठाए धज तोड़ दू दू। ठीक है। हाँ। अब की आवे दे तो उनका काम कही तो करे का। ठीक है, समझाए दू उनका। ठीक है। कि ख्वाबों दिल में सजा रही होगी, मुझको ख्वाबों में ला रही होगी, कि मैं यहाँ खेत गोड़ता हूँ, वो कहीं गोबर उठा रही हूँ। करे, हमरे मेहरारू का कहे? पहले तो कैसे मारा जोन हमार चश्मा गिरी है। कैसे न मारब, का लवाई झगड़वा हमरे मेहरारू तो है? लवाई ना, जोन तो करे हुए बताई जो के हट के ना। अरे, बताउबू? बताउबू? अब भाई अपने जीजा के बोलाओ ना, हो ज्यादा सही, तू बता देते हैं। जीजा, तोर दीदी। अरे तो फिर तू ये तो क्यों ना चाहो ऐसे? जीजा हो। चुप। ए जीजा, देखा मारत है हमका। चुप। ज्यादा करे दिक्कत। मैं भाग तो भाग जा हियाँ से। जीजा हो। जात है कि ना तू? ना जात, का करबे? हाँ, बताउबे आज के बाद? हम फिर बताओ अपने जीजा जाते बताए दे।